का भैया? हम बंगाल से आवत है जादू सीख के, हमार जादू जरा देख लेते। भाई देखा, हम जादू उदू नाहीं देखित। अरे एक दाईं देख ले, बहुत मेहनत से सीखे। यार जबरदस्ती जिन करे भाई। का जबरदस्ती करता है? एक दाईं देख ले। अरे बहुत बढ़िया जादू देखाई, देख ले, मत सोचबा। चल दिखाओ। निकाल जौन जौन ले हो, निकाल। पैसे निकाल, पैसे निकाल, निकाल जल्दी। अब केहू कहबा, गोली मार दे। भैया सावधान रहा, ऐसे चोर बहुत टहरत हैं, जादू के चक्कर में सब लूट लेही, हाथ जोड़ के ही। सबेरे सारे के आज परेशान हो जाए, देखो महुआ सार दिखात नाहीं, एक सारे का आज फूँक देते ही पूरे बटोर के जौन बा। कवन है सार पार्टी फूकत देखी तो गोहूँ कुल और तैयार कराऊ पार्टी फूक। कवन है रे? का हो? ये क्या करता है? पार्टी फूकत है? राजू सबेरे जौन परेशान हो जाए कि को महुआ हमको दिखात ना है बीने में। महुआ ना देखा, सराऊ देखा था कुल और गोहूँ तैयार बा। ना हमरे खेत में ना गेहूँ खाल जानी। ना खेत में सारे अपन बेच पीछा ले गया है, दूसरे को हो देबा। सारे देखा था कुल और गेहूँ गेहूँ बा, अबे केहू कटा ना है। तोरे समझ ना आवत है। पावर हाउसे वाले लाइन ना देते, नहीं ना ते गेहूँ फसल बची रहा है। जब तक हवा चला तब तक ना देते, नहीं इतना हवा चलाऊ तो माचिस मारत है भाई, एक चेन गाड़ी चली जात, गेहूँ पूरा साफ हो जाए। का करे मनई, इतना मेहनत से किसान पैदा करे बा, तोका सारा अच्छे पता बा। देखा भाई, हमरे खेत बाड़ी नाई ने, हम गेहूँ मोल खरीद खाई थे। अच्छा सराऊ, कहाँ से खरीदबा जब सब जर बर जाए, केहू गेहूँ न रह गया, कहाँ सारे खरीदबा आसमान से? आसमान से खरीदबा सराऊ तो? नहीं भाई, सही कहा था, हाथ जोड़ते हैं। अब न फूकब, जब कुल गेहूँ कट जाए तब पाती बटोर के तब जौन बा फूक दे, तब महुआ बीनब। महुआ मिले चाहे जिन मिले, गेहूँ साल भर खर्चा, कहाँ रोटी पे हुआ है? चला ठीक है, तब जाई हम। हाँ, बिल्कुल जा, निकल गया। ठीक है, जात है भाई। नाम जिन लिखे। एक लड़के हमरे सरवा बा एकदम बही पार होई की बाटे, और गेहूँ काटे के लिए खराब भा जात, पता नहीं कहाँ पार बा। करे सरवा से झलिए में बैठ का करते रे? आज ये लगा है बाबू। करे सरवा, आज हम 15 दिन से जवन बा पैसा कमाए के रखे रहे, समूह जमा करे दी जाए, और तै जवन बा आईपीएल लगाए देखत है। बाबू, अब दिक्कत जिन करा, अब की जीत जाब ना, तोहका फारे बैठ आए। एक हमारे पुरान साइकिल रही, वो बेच के जवन बाटे, वो लगा खर्चा कर दिए, जवन बाटे फारे बैठ जाए। हटा मर्दे, साइकिल टूटी टूटी साइकिल रही, अब की कहा तैने, अब की पक्का बा, तोहका फारे चलाए दे। ठीक है, चला, देखब तोहार अब की। का रे भाई, बैठ का करता है? आईपीएल देखत है बाबू। काल वाला का है? काल वाले में हार गए। पांड़े भैया, हम सामूहिक पैसा इकट्ठा करे रहे और कुल पैसवा एकदम मारे से एकदम बिलवाए दे। ए बाबू, आज पैसो दे देता, आज बहुत बढ़िया खेला था ना, आज वाला पक्का जीत जाबे। तू सारे देश के खेत देबा, महाराज इनका समझावा। अरे सरवा, गोहूँ सोहूँ कटिए फैली बाटे, और वो चारू पैसे मजूरी धतूरी के तोहार सब पेट पालत है ने, सरऊ आईपीएल देखत है, बस कर, बंद कर। चल काम कर, बस यही आईपीएल देखत है।